ये भाई, मर गया यार ये। तो इनका लाई चला और ठिकाने लगा दे भाई। ज्यादा मिला दे रे खाली। नहीं यार, थोड़े से मिला, लाई चला, नहीं तो जेल हो जाए। ए भाई, लाई जल्दी ले चला यार ये। सुजीतवा आटे का हो? लागत भाई मूंगफली चबात है। जाई का पता, पूछी ले यार। और सही भाई। भैया, और भैया? कहाँ जाता है? कतहूँ नहीं यार, ये पलटू टिबिल ला जाते हैं। अकेले न अकेले? हमहू वहीं तक चलते यार, हमरे अम्मा खेतवा में बुला रही हैं। ऐसी बात में अकेले अकेले कहाँ चलते रह सकता यार? तू तो लंगोटिया यार है यार। का बे कटुआ से मोबाइल लखत है? कहाँ यार लखत ही? हम तो सोचत ही यार कि ठंडे में मूंगफली खा ली यार, हमहू गदहा फूल वूल जाई यार। अरे लखाते नहीं यार। हमरे साथे रहता तही तरह ऐस होई। हाँ, एक ठी मूंगफली खवा दे, बताता हूँ, हमरे साथे रहबे तही तरह ऐस होई। अच्छा जा, नहीं तो अम्मा गुस्सा नहीं है, तो पेलबो करी है। आवत है अम्मा, तुसे तो हम बाद में मिलब। जा, अच्छा जा। कसो, कहाँ चला गए रहा यार? बहुत दिन के बाद दिखाई देता है। अरे यार, बम्बई चला गए रहे हैं, लॉकडाउन लग गया, लौट ही आए। अच्छा, बम्बई में फिर से लॉकडाउन लग गया? आओ यार। आवे में कोनो तकलीफ तो नहीं भई? का चक्कू बैठ के आए, का आया तकलीफ हुई? ट्रेन के सीट पे बैठ के आए हैं। यार, काहे गरमान जाता है यार, पूछते तो ही। जिन पूछा ना यार, हमारा दिमाग पंचर होइगा यार। छोड़ा यार, आओ चली घरे। अरे यार, बहुत दिमाग खराब है, सही बता। धनिया, मिर्चा, प्याज, आलू। No, no, no. बोले यार। एक मिनट रुका यार, एक मिनट। चिज्जी ले ली यार, चली। ले ले। खाए पी लिया तो साला, हाँ नहीं। कसो दुकानदार हा? बस इतनी नहीं यार। तू सब दिन हमरे दुकान में आके हमसे गुंडाई करत है। अरे यार भैया, दुकान में बैठ के पबजी खेलबे, आदमी आवे सौदा ले, सुनबे ना तो गुस्सा लगबे करी आदमी के। अच्छा बताओ का लेबे? देख ली बालाजी। हुआँ नहीं लाए, दोबारा लाए, दोबारा रखा है, दे ले। पैसा लावा। पैसा 1 रुपया कम है, ठीक है? काहे कम है? बताओ यार इनका। यार भैया, अभी हमरे बम्बई से आए, उनके पास खुल्ला नहीं ना। 500 नोट रखे है। 500 नोट। 2000 नोट है। खुल्ला नहीं ना, मैंने दे दे, ठीक है, ले पकड़ा। खुल्ला हो तो दे दे। 4 रुपया है, ये ले लूंगा, ठीक है? ठीक है। फिर पबजी बैठ गया। आज के लौंडा बर्बाद हो गया साहब पबजी के चक्कर में यार। का बे, मुर मुर लगाया हस? अरे, हमहू खवाए दे यार। अरे यार, मैं तनी से रहबे करते हैं, तू का कह दे, बतावा। चार दाने देस कम ना हो जाई। ला, अच्छा, हाँ, कर आगे हाथ। एक, दो, तीन, चार। लखत का हंसबे? अच्छा, ला, अच्छा, दोस्त है, ले, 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 तीन ठे और। एक, दो, तीन। खुश है ना? ससुरो गिन गिन के देत हैं, एकदम से टुकाचिन समझ ले हैं। ससुरो चार ठे मांगे हैं, इनका हम ज्यादा दे, तब बकैती करता है। हट। पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं साला। कसो? हाँ। इधर कहाँ से लौटनिया करे? कतहूँ नहीं, सगरा परे झाड़े के लौटा ही। तू कहाँ चल रहा? कतहूँ नहीं, हमहू जात रहे झाड़े यार। तो जा फिर झाड़े वाड़े होइ ल्या। ओ हाँ यार, सुजीतवा जब से भा बम्बई से आवा, बड़ा घमंडी और बहुत पेटहा होइ गया है यार। हाँ, सही कहे बे। कलिया ना यार, हम उसे चिज्जी मांगे, हमका थप्पड़ मार दिस यार, और खदेड़ ले गया। तो हमहू कहे उनका, काल मिलत बताउब तोहार फिर। हाँ, तो यार उनका सबक सिखाओ बहुत जरूरी है। लेकिन कैसे सिखावा जाए यार? जा तू झाड़ी कइ के आवा, हमरे घर पे मिला, तो हम बताई कि उनके का करे का है। ठीक है, फिर चलते हैं। ठीक है। ससुर, कहाँ रहि गया? बड़ी लेट किहा यार, आवन तो। अरे यार, कुछ काम पर गा रहन, वही के निपटाए के आवत ही। बतावा, का करे का है? हाँ तो सुना, सुजीत लगे फोन लगावा और कहि द्या कि तोहरे बरे स्पेशल हलवा बनाए। देखिया, शहर पेटहा दौड़ते आई खाए बरे। एकदम से चूतिया है इसका बे। सारे तुका मूंगफली नहीं दीस, हमका थप्पड़ मारिस, ओका सारे के हलवा खाए के बुलावता। डट बे, यही तो प्लानिंग आटा। ओका बलावा जाए। समझत हा? हलुआ मा जमाल घोटा मिला दिया जाए। जब उनके पेट खरारी लागी, तब भाई पता चली कि आना धुना खाए का हुआ था। अबे यार भाई, का प्लानिंग है यार? अब ससुरो की सारी ममरखी झर जाई। लगाओ फोन, लगाओ, लगाओ, लगाओ। ए, रुक, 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 रुक। का भाभी? अबे, रमैया के दुकनिया पे कलिया करे होगे साथे। हाँ। वहू के सारे एक थप्पड़ मार दे रहा। बड़ा सार हत्यारा है भाई। वहू खाते, वहू बुला ले यार। हाँ, बुलाओ, बहुत मजा ले ली। ले फोन लगाओ, बुलाओ। ठीक है। वो बदला पूरा जा बेचारे के। उठा लीस। हेलो रमई। हाँ यार। कसो, कहाँ हा? दुकान पे है यार। कहत ही तुका सुजीतवा से बदला लेक है कि नहीं? कौन बदला यार? अबे भूल गए का सारे, कल तुका जौन थप्पड़ मारे रहन? हाँ यार, बहुत तेज से मारे रहन है। अगर तुका बदला लेक होए तो संगमवा के घर पे चला आवा। का लाठी वाठी लेके आई? लाठी वाठी की जरूरत नहीं बे, हमरे पास ऐसा रामबाण इलाज है ना कि उनके ससुर के फट जाई। ठीक है, आई गई। ठीक है, जल्दी आओ। आ गई ना। अरे, आई गई बात। हे, हे, अब सुजीत को फोन लगाओ, बोलो, बोलो। यार, हमरे नंबर नहीं। आहा, एकदम चूतिए भाई। यार, मनई कम से कम भाई, दोस्त यार के तो नंबर रखत है। दुश्मन आटे हैं। अरे, वो तो हमारो है। अबे। हेलो। हेलो सुजीत भाई, कहाँ हा? हाँ भैया। अरे कहाँ हा, पूछत ही। अरे यार भाई, मामा के जाए खातिर यार तैयार होत ही यार। अरे मामा के बाद में जाए, पहले आवा हलुआ खाए ला यार तू। का? हलुआ बनाए भैया तोरे लिए, बादाम वादाम डाल के एकदम बेहतरीन तरीके से खाबे, तोहार जियरा खुश हो जाई। सही में यार? कसम भगवान से। अरे भाई, हलुआ तो हमार यार बहुत जान ही आटे यार। भाई, भगते आवत है यार, कहाँ आवे, कहाँ है? उनके संगम खिया आवा, दौड़ता आवा संगम खिया। अरे यार, कपड़ा पहनो बे, ऐसे भाग जाओ, चल, चल भैया, निकल। ठीक, जल्दी आओ। अरे, आज तो बदला पूरा। अरे, बहुत खतरनाक, रुका, मैं हलुआ लेके आवा, ठीक है? तू देखे जाए बस। बस, आज तो। रुक जाओ। चलो, लूटो। देवलिया ला लो, फिर रख के आराम से मिलाओ। लेके आओ, वहाँ रखिए, लेके आओ, लेके आओ, लेके आओ। अरे, ये भी रखते हैं। ये भी रखा है। पहले मिलाया, फिर बादाम सजाया, ठीक है? तलको जनाए ना चाहिए। बढ़िया से मिलाया, जनाए ना। बहुत परेशान करे है साहब। सार पेटहा ललचा जाई। कसो भैया, तू सब खाए ले का यार? हाँ, हम सब खाए भैया, पहले खाए ले रहे। चला ठीक है भाई, तुमने बहुत बढ़िया करे यार, जौन खाए ले। हम भाई अकेला जी भर के खावे। उठा यार, ए चश्मा पकड़ लेता भैया। हाँ, संभाल के पड़े भाई, बहुत महंगा है, मुंबई से लावा रहे। भैया लगाए ले। ला सर इधर। चश्मा का पाए कहाँ हीरो बना जाता है। गवार खत्म हो गए। का भा भैया? नहीं, कुछ नहीं हो, लागत है पेशाब लागी है यार, आवत है, ठीक है। लेकिन हाँ यार, भाई खाया जिन भोजन, ठीक है, हम भाग रहे हैं। नहीं, हम ताके ही हैं। ठीक है भैया, ठीक है। बहुत परेशान कर रहा साहब। अब पता लागत है तो चोर का। का हुआ भैया? हमार बियाह नहीं भा त का होई यार? भैया, बम्बई अब कब जाता है? भैया, हम ले चले बम्बई। अरे खाए लिए था मेरे यार, चूतिया का यार। लागत यार फिर जाए पड़ी यार का। सही से यार, मतलब पेशाब नहीं कर पाए सही से। अब बताइए, ठीक है? कस यार, बहुत देर हो गई, सुजीतवा पता नहीं कहाँ चला गया। हाँ यार, अबे नहीं आया। यार, हगई गवा कि पानी टिबली लगे पहुँच गया। रुका यार, हम देखी कहाँ गवा यार। ए भाई, वह देख, वहाँ पर आया यार। कहाँ, कहाँ? ए, सारे चल नहीं। ए, मार, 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 जाए। देख, वो भी 100, 100 चल रहा है कि नहीं? अरे यार, 100, 100 नहीं चलता है यार। ये भाई, मर गा है यार ये। तो एका लाई चला और ठिकाने लगा सारे ज्यादा मिला दे रे का दे। नहीं यार, थोड़े से मिला, लाई चला नहीं, भाई जेलो उलो लाई चला। ए भाई, लाई जल्दी ले चला यार। Oh, no, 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 no. जल्दी, जल्दी, जल्दी। बहुत गरु है सारी, का खात रहा हो? खाए पिए तो सार मारा। चल गया यार, बहुत ललचा सार। ये कहाँ पे यार, आसपास में काफी है, भाव उनसे मिल के जल्दी यार। कुकुर बिलार जौन होई खाए रही है का यार। Oh, no, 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 no. एकदम कस के मूंद, कस के मूंद, एकदम मूंद। बस।